देखाई देबे आज आपन कलावा, बहिनी जलावा। ए बहिनी, बैठे बैठे सतियाए बोर होती रहेन त कपड़ा वपड़ा बटोर लाइन कोना तरह के। अब दिन दुई ठो नटुल्ला लोग आई हैं त धोइबे करिहैं। कम से कम ही बीचे में हमरे भौजाई जब तक नाई मालूम चलती है, तब तक हमन के राज बाटे, हमन के। ई नाई हम कहित है कि दखिनहा भौजी के धोखा देबे, लेकिन इनका लोगन के कच्ची उमड़ बनाई देबे, कच्ची उमड़। अरे ढंग से हंस तब दियो, ई कौनी मेर कहीं करती है वो? ए बहिनी, उनका लोगन के आज हम मलकन मौत याद दिलाई देबे। अभी का होती है? हाँ जा रे दीदी, तत्काल जौन मरी जाते हैं, उहे याद दिलाई देबे, अउरी का। इनका लोग आत्महत्या करे पर मजबूर होइ जइहैं, मजबूर। आत्महत्या नहीं होत है, आत्महत्या होत है, सुसाइड होत है, खुदकुशी होती है। ए दीदी, अब हम्मै ना पार्टी पढ़ाओ, जाने पढ़ना पढ़ावे अब कौन फायदा। अब कुछ होता, पाँच लड़िका के हमहू माई हैं, छह लड़िका के तहू माई है। अभी सच्चाई बदल थोड़ी ना जाई। ओ हमार गुटुली बहिनिया छोटी रही, तब वो पाँच लड़िका के माई बनी गई। त दीदी, जौने बदला पे हमरे माथा टिकाए हैं, आँख टिकाए हैं, उहे बदला खाली लियो दीदी, जानी? हाँ, सही कहती है। त तनिक भर चेहरा पे स्माइल रखे के परी, आ इनके लोगन के बोलावे के परी। कैसन लागती बाटे हमार हंसी? ऐसन लागत बाटे ना, जैसे मनई खाए वाली चुड़ैल, चुड़ैल। ओवर एक्टिंग ढेर नाई, जौन कहित बाटे बस उहे भर। बोलाव उन्हन का, सुसान का बोलाव। हाँ? भौजी, वो हमारी नईकी दुई ठो भौजी। ए भौजी, भौजी छोटका बड़का। गजब प्रकट होई गई दुई कई दूना। क्या बात है बहिनी, कोई काम है क्या? ए हमारे भौजाई, अब तो हम बतावे तो बतावे का जाई। तोहरे लोग पचन के बहिन न लड़िका है न परिके। तोहरे लोगन के त मालूमे होई, हमरे पूरे पाँच लड़िके, हमरे दीदी के पूरे छह लड़िके। तो यही के नाते हमन का बड़ा मुसीबत है सिरे। तो हमन से कौनो काम बाटे का तोहरे लोगन का? काम ना होता तो बोलौते न काहे हमारे भौजी? ए हमार भौजी, काम बाटे, हई जौन बाटे कपड़वा ना, हला ले जाके धोई दे हमार भौजी, धोई दिया। लेकिन हम लोग कैसे धो सकती हैं? मुंबई में हम थे ना, तो वहाँ पर कपड़ा हम वॉशिंग मशीन में धोते थे। का भौजाई, उन्हरे दुइनो भौजाई तो हमन का काम ना करती। हम तो कहत रहन तोहरे दुइ जनी हमरे मन के भौजाई, लेकिन ई ना। आज तोहरे लोग साबित कर दियो भौजाई कब्बो ढंग का ना होई सकती है कब्बो। अरे हमार राम, हम कहाँ जाई, कहाँ जाई हमार भगवान, हम कहाँ जाई? हे सौतिन, सौतिन, हाँ सौतन हमार, हमार बात सुनो तो। इन्हरे कपड़ा धोए कहती हैं तो धोई दिया, कम से कम ही बहाने हमन का इज्जत तो बढ़ी जाई। लेकिन मैं आज तक अपने हाथों से कपड़ा नहीं धोई हूँ। अरे त का करबू, धोवे के परबे करी। अगर यहाँ घर में अपन कुछ करे चाहती हो ना तो धोवे परी कपड़ा। लेकिन कैसे? जैसे जैसे हम करत जाबा वैसे वैसे तू करियो, हम सिखाई देब तुहे कपड़ा धोवे का। रहे दे भौजाई, रहे दे, खुश मुस ना करो। अगर तोहरे लोगन के ना धोवे की है ना तो हम लई जाई थी लाए। चला दीदी। हाँ? अरे हे नंदरानी, नंदरानी, कहाँ जाती है वो भला भाई? हमरे तो मजाक किए रहे हैं। तुम दोनों ऐसे गुस्सा क्यों हो जाती हो? मेरी बात सुनो बात, मत जाओ कहीं, हम धोएंगे तुम्हारा कपड़ा। या अंग्रेजन हमार भौजी, अंग्रेजन भौजी, सही में धोई लेबू कपड़वा हो? अगर भौजी तोहर मन ना हुए तो हमरे जबरदस्ती, जोर जबरदस्ती ना करबे। भौजी हमरे अपन धोई लेबे लड़का घे पे कराई कर। हाँ, अउरी का होई? कोई बात नहीं नंदरानी, मैं तुम्हारी भाभी हूँ, तो इतना तो करना मेरा बनता है ना, फर्ज है मेरा। और हाँ, टेंशन ना लिहा, चमकाई देबा कपड़ा धो के, चमकाई देबा। Thank you हमार भौजी, thank you. हमें तो लागत रहा आज हमन के कपड़वा धोवे के पड़ी। Thank you बोलने की कोई जरूरत नहीं है। लाओ, लाओ, हमें दे दिया, धन्यवाद, धन्यवाद दिए का जरूरत बाटे? ला, हमें दे दिया। हाँ, लिया भौजी, लिया। अब रो मत, रोओगी ना तो हमको बुरा लगेगा, ठीक है? जहाँ तक रही कपड़े की बात, हम धो देंगी। ठीक है हमार भौजाई लोग, ठीक है। धन्य है प्रभु, जौन तोहरे लोगन के घटन हम भौजाई दी। ओके, ओके, कोई बात नहीं। बेचारा लोग, तोहरे लोगन का भविष्य आई के हमरे घर में खराब होई गए बाटे। हमरे तो मजा लियबे करब, ऊपर से सजा मिली, सजा अलग तोहरे लोगन के। ये हमारी दीदी खराब होए ना जाई भविष्य, आई है हमरे घर में वो हमरे भौजाई के मरद पे, दखिनहा भौजी के, वो जो जानी पइया तो उनके लोगन का भविष्य ना पूरा दिया खराब होई जाई। ये सरिया धिका धिका दाग दी है। चला, चला, नला बताया जाने रही कहूँ भौजाई भेटाई जइहैं, त मैं हमन का कूट दीहैं। कहती रही अगर भौजाई के पता चली त सबसे पहले तोहरे लोगन के मारा। सही कहती है, चल। छोटी, तू मुझे कहाँ लाकर फंसा दी है? ये क्या क्या करना पड़ रहा है मुझे यहाँ? करे के परी ना दीदी, जानती नहीं। हाँ, ससुरा में इतने आसानी से नहीं दुइ टाइम का खाना मिली जाती है खाई का। अगर चाहती हो कि यहाँ रही और काम करी और ते और यहाँ घर में हम पतो बन जाई, त काम त करही के परी। छोटी, तुझे ज्यादा पता है इन सब के बारे में, तो तू ही धो देना ये सब कपड़ा, मुझे क्यों दिए धोने के लिए? काहे कि तू हमार सौतन हुआ, दीदी कम सौतन ढेर हुआ, जानियो। अब भुलाए गन कि हमरे कौनो दीदी नहीं, दीदी रही तब हमारे कौनो भला ना किए रही, सौतन बन के तो बड़का भला कइ देबू हमार। का बा भौजाई लोगे, कौनो बात है? ए हमार भौजाई लोग। नाही, नाही, हमार नंद रानी, बात का हुई? हमरे तहर कपड़ा धोई दिया। ए हमार नंद रानी, अगर तहर लगन के लड़का रोवत हुए तो जा, जा बहकाई दे लड़कवानी का। नहीं जानत ही नहीं, हाँ, बरवात रहत यूं आई जाई हैं। कौनो बात ही नहीं भौजाई, आई जाई हैं तो कन्नी उठाई लिया भाई। तहर लग बस धोई दिया कपड़वा, धोई दी। ओ नंदरानी लोग, मेरी नंदरानी लोग, तुम लोग आखिरकार यहीं हो, तो आकर थोड़ा कपड़ा धो दो ना, धो दो नंदू। वाह भौजी वाह, का बात ही है, हमरे तीन भौजाई हैं, मन का ना काम करे ना काज। आ तोहरा लोग तनी भर काम का लइका बैठी गई, जैसे लागत है हमन पे एहसान करती है। कौनो बात ही ना रे दीदी, अगर इनका लोग नहीं धोवे चाहती हमार कपड़ा ना, तो कौनो बात ही नहीं, हमरा धोई धाई लिया भाई, तोहर लगन के रहे ना रहे फायदा का बाटे हमनी का। ये एक तो अपने भौजाई के अगेन सजाई के तोहर लगन के मानी थी है, जानी थी है, जानती है, अगर हमार भौजी जान पाई ना कि तोहरे लगन के इतना हम प्यार दुलार दीती है, तो हमार भौजाई हमार प्यार दुलार छीन ली है हमेशा हमेशा के लिए। ऐसन कौनो बात ही नहीं, हमरे धोई लेबै धोए, तोहर लोग परेशान काहे होती है? तुम लोग तो ऐसे बोल रही हो जैसे हम तुम लोगों की नौकर हैं, नौकर। कौनो बात ही नहीं, हटी जाओ, हटी जाओ, नल खाली कर दे, हम धोई लेबै, हटी जाओ दादा, हटी जाओ। अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है, कौनो बात ही नहीं। या बहिनी, छोटकी बहिनी, आ बड़की बहिनी, गुस्सा ना करो ढेर। जानती नहीं हमार दीदी उट पटंग बोल देती हैं। अरे तो सहरन बनी है, सहरन अंग्रेजन बनी है, जानती हो अबू तोहरे लोग। कौनो बात ही नहीं, अगर वह ना धोई है तो हम हैं ना, हम धोई तो लगन के कपड़ा। राम दे भौजी, तोहारी बोलिया सुनि के ऐसन लागत है जियरा का सुकून मिल गई, सुकून। तोहारी दिल बहुत ही साफ है, मन का बड़ी साफ है उ तो। हाँ बहिनी, काहे कि हम तोहरे भैया के मेहरारू हुई, त मन के साफ रहब, तबे तो तोहरे लगन के संगरी हमार राशि आई। का मामला है बहिनी, का माजरा है, कुछ समझ ही नहीं आवत। हमरे त ख्याल ही चंपा बसंती का कारनामा हुए, इन्हरे दोनों मिलन से काम करवावती हैं। या जीजी, जीजी हाउ, ये हमारी जीजी। अब का जीजी जीजी वटे हयू, हाँ? अब का देख लियो, साफ वाफ देख लियो, का कहूँ? अरे जीजी, वहू से बड़ी का कुछ देख लिहन। चला जीजी, चला तुहे देखाई, देखाई दुई ठो नागिनी का करती हैं। आ जीजी भुलाई गन, दुई ना चार ही नागिनी चार। दादा रे दादा, कहाँ चार ठो नागिन डरियानी रे? अरे बाप, तो डस के खतम कर दिया मनई का। अरे जीजी, बड़ी पुरायट पुरायट मोट मोट नागिनी है। चला देखाई दी तुहे, एक बेरी देख लेबू अपने आँख, तब बिलीव करबू, भरोसा करबू। देखियो जीजी, देख लियो अपने आँखी, अब भरोसा कियो जीजी हमारी पे, कियो? देखा चारी नागिन एकजुट भई हैं, कपड़ा धोवती हैं। ये हमारी माई धोवती ना है, धोवावती है चंपा बसंतिया। तुम्हें तो मालूम है, इन्हरे अपनी काम अपने से ना करे जानती हैं, दूसरे से बस करावे कह दिया। रहई दियो, हे भौजाई लोग, रहई दियो, रहई दियो, ना धो कपड़ा लत्ता, हमन के हमरे धोई लेबा, हाथ गोड़ बाटे। तनी भर लड़का टें पे करिहे, अउरी का, अउरी का होई हमन का संगरी, और कुछ ना होई। हमारे बहिन मजाक करती हैं, जानती नाई है इनका दिमगवा खसक गबाटा खसकी। अरे बम्बई में कुल करा करावा पावत रही हैं, कई का खाए के परती है, त खसकी जाबे करी। एक नाता कही ते दीदी त लौटी जा बम्बई, हम हो यहाँ घर के असली पतुआ। ये दादा ललकना, देखियो, ये हो घर के असली पतुआ। देखी यहाँ शीशा उषा के देखावे के परी रे ललकी। ए जीजी, हमारे कमरा में बाटे शीशवा, उठाए लाई का, थोबड़ा देखाई दी दच्ची दुरा के। ये बनी वाली है हमरे घर का पतुआ। बन पाई है हमरे दखिनैया घाटन, कौनो कीमत पे न बन पाई है। कोई बात नहीं, रो मत, ऐसे तुम रोओगी तो हमको अच्छा लगेगा? बिल्कुल नहीं अच्छा लगेगा। तुम चुप हो जाओ, हम तुम्हारा कपड़ा धो देंगी। नहीं, नहीं भौजी, ना धो भौजी, ना धो, कौनो परेशानी हो तो ना धो दादा। तहलग हमार भौजाई हो, नीक सुख है, हाथ गोड़ सही सलामती है, ना हमरे घाटन लड़का परी कहीं, ना हमरे घाटन घर के नंद हो, पतुआ हो यहाँ घर के पतुआ। अब पतुआ हो तोहरे लग कुछ कइले, यहाँ घर में राजपाट तो ना मिले वाला बाटे। यहाँ घर के राजपाट हमरे घर का तीन पतोह बाटी अलग से, एक मिली आई चार होइ जइहैं। तोहरे लोग त ताली बजाए, ताली, ताली बजाए, ताशा बजाए, और कुछ ना पाइबू। ये हाथ मसाला त रहि जाबू, हाथ मसाला। का भा छोटकी बहिनी, कुछ कहती हो का नंदरानी? कुछ कहती हो का? या बहिनी लोग, भैया लोग, हम का कहे जाबे, का कहे जाबे हम? करा जवन करे के होय, धरा जवन धरे के होय। आप ई सब के लागत है बहिनी लोग कि इनका लोग टिक पाई हैं हमरे घर में ज्यादा देर तक टिक पाई हैं, हमें तो ना लागत। जहिया दखिनही के पता चला, वहिया इनका लोगन के ऐसन दुर्दशा होई जाए, ऐसन दुर्दशा बस कुकुरे बिलारे के ना भय होई। या बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कइ दिया, वीडियो के लाइक कइ दिया, और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहा। आयन ससुरा करब न झाड़ू, करब न पोछा हमारी सखी, चाहे सासू बोली का गोली मारे, चाहे ससुर बोली का गोली मारे। पहिनेन झुमका, पहिनेन झुलनिया, खरब न करब हाथी का चूड़ी, चाहे सास गोली मारे, चाहे बोली के गोली मारे। वाह, रंगबाज का रंगबाज गनवा बाटे, का बात ही बाटे, गजबै गजब। हे नइकी भौजाई, नइकी भौजाई हौ, अगर आए हो हमरे घरे, हमरे माई के दिल जीते के है ना, त सास के बोली आ गोली खाए के परी। हाँ, बिना खाए ना काम ना बने वाला बाटे, हमें मालूम ही है। कउनो बाती नाहीं बहिनी, तोहरे लोगन के त पते बाटे, तोहरे लोगन के जब हम काम सुन लीती है, त सासू अम्मा त सुनबे करब, तोहरे लोग टेंशन ना लिया। टेंशन नन्हन के ना हमरे होई जाती बाटे। चल रे, चल हे ललकनी, यहाँ से चल ना, हम चकरा के ही गिर जाब बधाई। बड़की जीजी तू ठीक कहती हो, हमहू गिर जाब चकराई के। चला जीजी चला, दूरी चला, इन्हन से बहुत दूरी चला। इन्हरे चारों नगिनिया मिल गए हैं, बारी बट्टा हमन का करिया चाल ढरी है। तोका का लागती है, दखिनाई जाई कि नाई जाई अपने नैहरवा? हमें जहाँ तक लागत है ना बड़की जीजी, दखिनाई आसानी से ना जाए वाली है अपने नैहरवा। हमरा ही इनका कउनो ना कउनो चाल चले के पड़ी, ताकि उ चुपाई मार के अपने नैहरवा चली जाए और इन्हन से हमरे फैलहरे निपटी। चल चल, तनी भर दखिनाई के एक बेरी और मनावा जाए, चल। ए हमारी जीजी, दखिनाई के मनावे कउनो फायदा नाहीं बाटे, कउनो ना कउनो युक्ति लगावे के पड़ी, दखिनाई के नैहरे पहुँचावे के पड़ी। अब हमन के ऊपर बाटे, उ कैसे जाए सकती है नैहरे? हाँ, ई तो हमन के सोचही के पड़ी। थकी गई भौजाई लोगे, थकी गई तोहरे लोग हमार कपड़ा धोवत धोवत। रह दिया, रह दे, हमरा लड़कवा ढेर कुला बाटे ने, रह दे ना धोवा। अरे नाही नाही, और होत और ले आ हमारे बहिनी, और हमरा धोए ढारा। हाँ, मैं भी धो दूंगी, ले आओ, ले आओ नंदरानी लोगे, ले आओ, मैं भी धो दूंगी कपड़ा। चल रे दीदी, जान के लोगन केतना मन कहत बाटे, तो चल और ला ला दे दिया जावा जाए, चल, चल रे दीदी। ठीक है, जब तोहरे लोगन के मन कहत है धोवे का, तो जाइत है और लेके आइत है हमारी। आ जा भला भाई, तोहरे लोग मजाक ना समझतियो, मजाक करत रहे ना, इतना धो धो